बैठ। ना जी। गुरुजी, तू का करत है? का बा? हाँ? तू का पादत है कैसन? हाँ, हम फेंकब, हम फेंकब। अब हमार पारी है। हम फेंकब, का नहीं, हम फेंकब। हमार पारी मार देबो भाई हम। 3 बज गए, कोचिंग के समय हुई तोरे। 3 बज गए? हाँ, जो। अरे भैया, गुरुजी आवत होइहैं, मरबो करिहैं। दिल वाला हई, सुन ले गोरिया, जौनपुर के हौ छोकारवा। साला बड़ा लेट हो गया था। साला भगावा तनी साइकिल तनी, तनी भगाई के एकदम। अरे, अरे, बिल्कुल, बिल्कुल। ये सरवा, तेरी पेड़ साला सबसे बड़ी दिक्कत है। क्या बताई? खड़ा करा भैया। चली भाई, पढ़ाई लिखाई। माटी उटी नहीं लाग बा। अरे राम, चली गुरुजी आवत होइहैं। होशियार आजकल आगे कहीं नहीं। अरे राम, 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 राम। अरे ये सरवा घाव लग गया हमरे। पाला की गुरु। पाला की जाए तार भाड़ में। आयो रे माँ। ठीक बा? हाँ, ठीक पहले, अरे सरवा। गुरुजी, माटी कहाँ लगल तोरे? अरे गिर गया है। पेड़वा कटवाए था वो अपन। हाँ? साइकिल मार लड़ गया था। पेड़वा नाहीं, तू राजू अपन ब्रेकवा पहले टाइट करवाई ले, जाना साइकिलिया में के। अरे सरवा, ये सही कहत बा। ब्रेकिया हमार बिगड़ी गई बाटे, सही कहत बा। बतिया सही कहत बा। का सोचत है गुरुजी? चल, हाँ, होमवर्क दे, होमवर्क दिखा। गुरुजी, मुर्गा बनाई दे। हाँ? मुर्गा बनाई दे। काहे के? अरे मुर्गा बनाई दे, बहुत दिन से हमरो खाए के मन कहत रहा, बनाई दे, अच्छा, कौनो दिक्कत ना हमें। देखा तू मुर्गा बने, होमवर्क दिखाओ बस। तू ही कह रहा होमवर्क ना पूरा है तो मुर्गा बनवाई दे। अरे सरवा। हम मुर्गा बनवावा जल्दी से, बहुत दिन होइ गए खाए हमें गुरुजी। मुर्गा ना है, होमवर्क चाहे हमें। ले आओ चेक करी। ना करे कि तू ही कह रहे जे हम, अगर तू होमवर्क ना कही तो हम मुर्गा बनवाई। तो बनवावे। यार, नहीं तो अपने कई कई सरवा भूल जाते हैं। का करी सारे के। खड़ा हो जा, खड़ा हो जा। हाँ, खड़ा हो जा, मुर्गा बनाई तो है। अरे गुरुजी, अरे गुरु, अरे मुर्गा गुरुजी, खाइए हो। अरे मुर्गा गुरुजी, खाइए। अरे मुर्गा खाइए। एक दिन घरे पढ़ा थे, घरे पढ़ा थे कुछ? गुरुजी, मजे पड़े रहे गुरुजी। तू ही कह रहे होमवर्क ना पूरा करबा तो हम मुर्गा बना किया, मैं मुर्गा खाए रहा। मुर्गा खाए रहा, तब बाहर बनवाए मुर्गा ना तब। अरे गुरुजी, छोड़ दे। हट। अरे राम राम। एकदम बदमाशी। दे कॉपी से सवाल देखी तोर। गुरुजी, जवन तू यही सवाल ये बता रहे ना, हाँ, कवन? हमार मैडम जी दूसरे लिखी के बता रहे हैं। तोहार मैडम जी? हाँ। सुनो पहले, सुन ध्यान से। हाँ। तोहार मैडम जी 5G के जमाने से पढ़ावत हैं। हाँ। और हम 4G के जमाने से। अच्छा। हाँ। ठीक बात है गुरुजी। तब सवाल ये तो चला ठीक है, तब चला पढ़ावा। ठीक है, अच्छा ये बता। तोहार मैडम कैसन है? अच्छी हैं गुरुजी, अच्छी हैं एकदम। अच्छी हैं? एकदम अच्छी हैं। शादी ब्याह भइल बा? शादी ब्याह, हाँ, शादी ब्याह उनका ना भइल बाटे, अबे उन शादी ब्याह नहीं करे। शादी ब्याह नहीं हो बाटे, पूछियो कुछ। अच्छा, हमरे तारे हैं? नाही गुरुजी, तोरे मतिन टकला नाही है। टकला ना, सही बताते, झूठ ना बोलत, उनके बार इतना बड़ा बड़ा बाटे रेशम जैसा। चल अच्छा, बैठ, बैठ, होमवर्क दे तोके। हाँ गुरुजी। बैठ, तोके होमवर्क दे दे। वैसे तो याद उद करते ना कुछ। हाँ गुरुजी, होमवर्कवा दे दे यार, रुका एक पन्ना पन्नवा कहाँ बा? रुका रहा, एक बचा है तो। ए गुरुजी, पेनिया तो कहाँ है? इहीं दा, इहीं दा गुरुजी। बैठ, अच्छा बैठ, बैठ। गुरुजी, तू का करत है? का बे? हाँ? तू का पादत है कैसन? अरे, ये सब प्राकृतिक चीज है। हाँ। इतना जिंदा प्राकृतिक देना चाहिए। हाँ, इतना जिंदा कि प्राकृतिक चीज चलाई जाई हम। आयो रे माँ। बात सुनते सुनते। नहीं, ये प्राकृतिक है, होमवर्क लो। अरे, अरे, प्राकृतिक इतना जिंदा लेंगे पाई जब वो हमार खाली हो जाए। ज्यादा बोलोगे तुम? हाँ? नहीं गुरुजी, नहीं, नहीं गुरुजी, नहीं, बहुत अच्छा महकत गुरुजी। आ हा हा। हाँ, अभी मुर्गा बनवा देंगे। हाँ गुरुजी, बहुत अच्छा महक रहा है एकदम। गुरुजी, मुर्गा जिन बनवा बस। अरे गुरुजी, बहुत अच्छा बोला तुम, बहुत अच्छा महकत गुरुजी। अरे गुरुजी। मुर्गा बनो, मुर्गा बनो। अरे गुरुजी, गुरुजी, लखी के रस की बंद करे रही। नहीं, नहीं, अरे नहीं बंद करना है। अरे गुरुजी, अरे। अरे, बेहोश हो रहा था।